हमार पतोह न त केकरे कहे में आके बिगड़ गए। देखा, एतना खेते में घास बाटइ है, कुल निकाल लिहे होतइ, लेकिन न त केकरे कहे में एक्का दाईं हमार कहवा ना सुनत बाटइ। का हे माई, हे, हमें पैसा दा, जाबइ हम तनी अक्खे नथुनी बनवाई। पैसा नाई नी। पैसा नाई बा? नाही। अरे हमें चाहे हो चाहे जिन हो। चाहे, जब भेजत रहन त देत रहे, अब त भेजते ना, अब त तोहे लगे कुल अरे भेजे लागल। आज नाई भेजत हन, जवन बियाहवा से पहिले कुल भेजत रहन। बियाह हमार आज 4 साल भा, ओकरे पहिले कमाई ले धरू, अब के धरू, हमें जा, हम कुछ जानित नाई। तो बियाहवा तोहार भी हम पैसा नाई लाग रहा। तो फिर लाग रहा, लाग, हमरे भतारे कमाई लाग रहा, तोहार कमाई लाग रहा। हम थोड़ा कमात रहे। हम ना जानित, हमें 50,000 रुपया दा, हम पायल बनवाइब, नथुनी बनवाइब, एक आखी और कुछ काने ओने में बनवाइब, मैं दा हमरे पास पैसा नाई ने। कैसे नाई बा? हमें चाहे पैसा। हम नाई ना, मेरे पास पैसा ना। अरे, हमें चाहे ना। कहाँ चाहे? काहे ना चाहे? कमा कमा तोह देत हन, तू बिटिया के देबिन बाटे। आज हमरे आदमी कुल कमाई उठाई उठाई कुल बिटिया कतौ ई बनवाए दे, कतौ बेटवा के लाकिट, कतौ नाती के लाकिट, बनवाई बनवाई देहू। अब हमें दे, हम कुछ जानित नाई। तो नाई बनवा दिए रहे, तो या गटैया में कनवा में कुल बनवा बनवा दिए है। अरे तू नाई दिए हाउ। तब के दिए रहे? हमरे भतारे कमाई रहा जवन देहे हाउ। और हमरे भतारे कमाई जवन ताई धरे हो, हमें दे, हम कुछ नहीं जानी। हरक तो दिए हाउ ना, अब कहाँ देत है? अरे कैसे हरक दिए है? ओकरे पहिलवा वाला दा ना, आज हमें देत है ना, ओकरे पहिलवा वाला दा। बनवा के नाई देत। हम 1 रुपया तोहरे खाता में रहे दे नाई चाहिए, बस। हमें कुल पैसा चाहिए। अब भेजते नाई ना पैसा। अरे चल तू देखाई दे नाई ना, तू हमरे संगे चला, हम निकलवाई। हम कुछ जानित नाई, हमें चला तू देखावा, हमरे संगे चला, हम पैसा तोहरे बैंक में से निकलवाई। काहे देखाई है? हरदम महजबरी जिन बतिया ना, हम घरों से निकलवाई देब, तोहे समझ लो। कैसे निकलवाई देबू तू? अरे, हमार मलकियाई चलता, हम मलकिन है घरे के। तू का हो? ओका हम महतारी तोहार कौनो इज्जत नहीं, महतारी का हो? जब मेहरारू आई गई तो महतारी का हो? मेहरारू बदे तो पैसवा ही अरे, तो इतना दिन लैले ताई ताई धरू, तो अब हमें चाहे ना, हमरे नाई लड़के हैं, हम नाई खाई जानी। कितना दे दिहे कुल, अब हमरे पास नाई ने। खूब बा, खूब ताला तोड़। आए, अपन चबिया दे दे तू हमें। दा अपन चबिया। अपन दे दो, और कहा था इज्जत से रहो, तू घरे से बाहरे हो जाबो। काहे घरे के बाहरे हो हर घरे देख तू नाई। अब पतोहू के मलकियाई चलता, बुढ़ियन के का बा? कुछ नाई बा। अच्छा। का लके आऊ? हे देखा, हम कह देत हई, या तू अपने माई के घरे में रखबा या हमही के रखबा, बस हम कुछ नाई जानी। देखा आज के आज हम नैहरे जाब। नहीं देखा था हो, कब्बे तहर माई हमसे लड़त हईन, हमें पैसा दे मांगत हई तो लड़त हईन। का करू पैसा तू? अरे पैसा ले, देश के मेहरारू हईन, गहना गुरिया लटका के एक एक झगुआ घूमत हईन, हम नहीं पहने लाए हई। माई कहाँ तुम्हें दे पैसा? बताओ तू हमें। अरे काहे ना देही, जिंदगी भर कमाई के दी है, का किहिन कमाई है? काने के बनवा दिए, हिम्मत बनवा दी, नगर तू बनवा दू, नैहरे से लेके आई है, बनवा दू, बनवा दू, ऐसे ऐसे करत है। इतना हगड़ा जिन तू, समझू? बनवा दू। हकड़ा तो जिना नहीं हारा, हम कुछ ना जान, हमें चाहे। स्कूल आज ना अबे हम हे, ये देखा था, ई नन्ही मंगलसूत्र पहिने रहे ना, हमें पूरा गला भर खार चाहे, हम लेब। तो तुहन माई दे? ई नहीं, माई न देही, के दे? तोहरे कमैया उठाई उठाई कुल बिटिया के देत है, दूसरे के देत है। तुहां का दिक्कत पहिने में बा? आज ज्यादा हमसे जिन बोला, हमें चाहे जाए, जान ली, हर घरे के मालकिन मेहरारू होती, लेकिन ये घर के मालकिन ये बुढ़िया बा। तोहार एक कहान हो, तू हटा जा, भागी। ना जाब हम, हमें चाहे। एक कौन मिले तुहन? कैसे ना देबा हो? ना मिले? नहीं, ना मिले। ना मिले? नहीं, ना मिले। तो ठीक बाटे, या तो घरे में तोहर माई रही, या तो हमही रहब। हम जात है, जा। जात है, देख ले तोहर माई बेटवा का। हाँ, देख ले। जब पैसा देबा तबे ना आए तोहर। हाँ, तो हाँ, दे मंगा पैसा एक, जा तू। पैसा ले ही। लड़ाई आई है नहीं। का माई, इतनी लड़ाकू होई के बाटे, जना कैसे दूसरे का रखे रहू? ए, मुड़े जब चढ़ाए है बेटा, पैसा कमा कमा कुल दी है उनके। अब हमें देतो ना है, कुल कमा के देत हो, कुल नैहरे ले जात हैं, देत है। अब कुल देखत ना है, कुल माँ गड़ा गड़ा आवत है, हम जौन दिए तो नैहरे दे दी है, और नैहरे से जौन लेके आवत है, तो हम कहिए कुल हम अपने नैहरे पाए। आज मारे हो तो ई दिन देखने पड़े तुम्हें। मारू गरिया खाइए ना एको दाई। अरे हम का मारब है? आजकल सास मार पावत हिन पतोहू के। का इतना हे माई, पता न कहाँ रसिया गई, जल्दी देखी। जा देखा भैया, जा। हाँ, कहाँ गए हैं, रसिया गए हैं। तीन। सबके घरे पतोह मालकिन रहतिन, हमरे घरे बुढ़िया मालकिन बाटे, बड़े त। ये का रसिया गए हो? तू हमसे बोलबा जिन करा, जा। जाओ अपने माई कहा करा। अच्छा, चला, रसिया जिन। काहे ना रिसिया भाई? हम कह दिए ना, या तो बूढ़ा ही घरे रही है, तो हम ही रहब। या तो अपने माई निकाला घरे में से ये बुढ़िया के। अत्याचार कर दे, तोहसे का बताई ना, इतना हमें सतावत है। एक दिन हम रोटी बनत रहे, हमार हथवा जराई दिए रही। का बात करत हऊ? झूठ बोला, पकड़ाई जा। सही में हमार हथवा जराई दिए, इनका घर से बाहरे कइ दे। तोहार माई हईन, हमरो माई हईन, लेकिन इतना अत्याचार कर दे, इनके घरे से बाहरे कइ द्या, तबे हम तोहरे संगे रहब, नहीं तो हम नैहरे चली जाब, हमसे बोला जिन। तो वहाँ डरे रही? हाँ, इतना कइ सकत हमसे बोला, अगर उन्हें बाहरे कइ सकत बोला, नहीं जिन बोला। नहीं, आज से माता रिश्ता खत्म, जा। सही बोलबू तो बोलब हम। हम सही बोलत है, जा उनका बाहरे कइ दे, हम कुछ ना जानी, नहीं जिन आवा। जात है वो। हाँ, जा।